अरे यार, हम तोहर ऊ है। हस्बैंड। हाँ, हाँ, हस्बैंड ना, वो भाषा में जिन बतावा। पति देव। हाँ। अरे। पति देव, हाँ? हाँ, ये करिए, करिए मुँह लेके, कोई करिए, कोई उज्जर बन रहा के, छुआ माते बतावा। अरे यार, सड़ुआइन बतावा है ना। जीजा है रे, भट्ठा झोंका झोंकत करके हो गया। तेरे चलते हम मार खाती यार। लगता है हमारा चाटूलाल दोस्तवा नहीं आया यार, उसको बोले थे स्टेशन पे आ जाना, लेकिन का बताएं, ये भी ना गोबर है एकदम बिल्कुल। फोन लगाए, देखे कहाँ है। हेलो। अरे चाटूलाल, तुम कहाँ हो यार? अरे साला, आधा घंटा क्यों लगेगा बे? हाँ? अरे हम स्टेशन पे आके खड़े हैं, कब से बताए तुमको आ जाना यार टाइम से, अभी तुम आए नहीं। इतना गर्मी लग रही है, धूप लग रहा है यार, कहाँ हो तुम? अरे कुकुरियाहे वाले, अपने पुराने वाला स्टेशन पे। अरे यार, तुम हरकपुर कहाँ चला गया यार? हम यहाँ का है ना कि हम सोचे यहाँ चैन पुलिंग करके उतर जाएंगे यहीं पे, तो हमें यहीं नजदीक पड़ेगा, तो यहीं उतर गए। अब तुम हरकपुर चले गए। अरे यार, चलो ठीक है, मिस्टेक हो गए, जल्दी आओ कुकुरियाहे वाले स्टेशन पे, हम यहीं खड़े हैं, ठीक ना? हाँ, थोड़ा जल्दी करो यार, धूप बहुत ज्यादा लग रही, ठीक ना? हाँ, ठीक है। ये भी हमारा चाटू ललवा ना बहुत खराब इंसान है। अब वहाँ चला गया और यहाँ ऐसा सुविधा, साला एक भी कुर्सी भी नहीं लगी है कि यहाँ बैठ के थोड़ा इंतजार। पता नहीं कब आए, तब तक बैठते हैं। अरे चाटू लाल आ गया। पागल आगल सब आई जाती है। पागल किसको बोल रहा है? ए चाटू लाल। शांत रहो यार, शांत रहो। अरे? अच्छा लगता है किसी फोन लगाएगा। अच्छा लगा, लगा। चाटू लाल। बताओ। अरे यार, इधर देख, फोन क्यों लगा रहा है तू? फोन काहे लगा रहा है तू? हैं? अरे यार, तू? अरे यार, हम ही तो हैं, बोल रहे हैं चाटू लाल, चाटू लाल, तब भी नहीं पहचाने। कैसे इतना बदल गया भैया एकदम? यही मुँहवा एक ओरी करिया कैसन हो गया? अरे यार, इसीलिए तो तुम नहीं पहचान रहे थे। का है ना, हाँ। हम जहाँ गए थे मुंबई में, वहाँ भट्ठे काम कर रहे थे। हाँ। तो जब अचिया लग रही थी अगिए के ना, तो ऐसे करके हम उसी पर काम ऐसे ऐसे कर रहे थे। तो का हुआ, एक तरफ का हमारा थोड़ा सा चेहरा काला हो गया, एक तरफ से वाइट है, ठीक ना? कौनो बात ना भैया। हाँ, तुम यार बहुत लेट कर दिए यार, तुम दोस्त हो तो यार चलो। दूसर के वाले चला गए स्टेशन। चलो, अच्छा ऐसा करो ना, तुम हमारे डायरेक्ट ना ससुराल चलो, ठीक ना? ससुराल? हाँ यार, ससुराल। घर ना जाबे? घर चलेंगे, चलेंगे, अपने मेहररुआ का लाके आएंगे ना, तब चलेंगे घर, ठीक ना? चलो ससुराल चलेंगे। एकरे माने बिना मेहरारू ना रह पाई। अरे यार, अब इतना दिन पे आए हैं तो पहले मेहरारू के लगे चलो, चलो, चलो गाड़ी घुमाओ। वहाँ बाप महतारी जोहत होई। अरे यार, आ जाएंगे मेहरिया के लेके, तब आते हैं घरवा ना। चलो घुमाओ गाड़ी, गाड़ी घुमाओ। बहुत देर लगा दिए यार चाटू लाल, तुम रुक जाओ, बैठने दो बढ़िया से, बैठ जाने दो तब। चलो, चलो डायरेक्ट हमारे ससुराल चलना ना। चलो घुमाओ, चलो। एकदम ससुराल ही चलना, देखो हो ना तुम? हाँ, ससुराल देखे। हाँ, चलो तब वहीं चलो। का हुआ, बंद काहे हो रहा है गंजी तुम्हारा? तेल ओल है ना? तेल नहीं है। का हो चाटू लाल, बंद काहे हो गया? तेल ओल नहीं है का? लागत भैया तेल ना हो, चला घर। अरे सुनो, पहले चलो पेट्रोल टंकी, अब हम तुम्हारा टंकी फुल करवाते हैं ना। फुल? हाँ, फुल करवा देंगे, चलो तुम चलो। जब यहाँ से उभरे तब फुल करवाइबो। अरे चालू करो टंकी तक ले, कैसा आदमी है यार। चलो, अरे यार, गिराना मत यार। कितना तेलवा हो, इतना उछड़े। चलो, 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 पैसा भी चालू करो, चलो। अरे यार। हो गया ना? हाँ, हो गया, बैठो, बैठो। अरे यार, रुक जा, हाँ, चलो, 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 चलो। अरे, अरे, क्या हुआ चाटू लाल? तुम उतरो यार, दो हमें, हमें दो चलाए हम। तो चलो। चलावे आवत है? अरे यार, हम वहाँ वो वाला गाड़ी चलाते, R15 वाला। तुम चलो पीछे हटो। बड़ी गाड़ी चला। हाँ, हाँ, उतरो, उतरो, हमको बैठने दो, चलो। तुमको नहीं चलाने आता यार, कौन सा इंसान हो? बैठो, देखो, मैं चला रहा हूँ अभी ना, देखो। हाँ, चलो बैठे रहो, पकड़। अरे यार, उठाओ चाटू लाल यार। हमको नहीं यार, गाड़िया उठाओ तुम यार, गजब हो। यही देखा, R15 चलावत रहे, नहीं। अरे तो तुम आओ यार, चिल्ला रहे हो यार, तुम मुझको पीछे लखवा दिए और हम खाई में लेके आ गए। पहनो चप्पल, चलो बैठो। लागत अपने ससुररियो न जाए देबे। नहीं जा देंगे, चलो चलो, रुक जाओ। अच्छा, एक मिनट यार, तुम अब चिल्लाना मत, चलो। अरे यार, बैठो मत, चलो यार, पहले चलो, चलो। हाँ, चलो, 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 हाँ, बैठो, बैठो, बैठो। गड़िया यार बंद हो जा रही है। हाँ, बैठना, अब चिल्लाना मत, चिल्लाना मत। हाँ, चलो, आओ। इतना इतना क्रीम लगावत हई, लेकिन रचको ना गोर हुई। ब्रेकवा कम लग रहा है का बे? यार, तोहरे ना चलावत है। अरे, हमारे सढ़ुआइन नहीं बैठी। हमारी गाड़ी इतनी बढ़िया हो गई। ठीक है, खड़ी करो, खड़ी, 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 आगे, अच्छा, आगे। अरे, तनन पागल हो गए है का? कुछ देखा तो ना, हमरे दुआर ले लिया देते, गड़िया लिया के खटिया में लड़ाई देता, तनन बकचोदे है का एकदम? अरे, कहाँ से लोमड़ बानर आवत है? भैया, आधा करिया, भौजी कहाँ है, भौजी? आधा करिया, आधा उज्जर नहीं है हम। सढ़ुआइन तुम पहचान नहीं? सढ़ुआइन फड़ुआइन, पता न कहाँ चलावत है, सढ़ुआइन फड़ुआइन बना। अरे, हम तुम्हारा जीजा है। अरे, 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 उधरे रहा, उधरे रहा, तू जीजा है, तू उधरे रहा। अच्छा, ये बताओ, तुम्हारा जीजा कहाँ रहते हैं, बताओ? ससुरारी आ गया, हम बैठे, बैठे। अब बैठो यार, पीछे बैठो ना, यहाँ बैठो, बैठो सब यहाँ। तुम्हारा जीजा कहाँ रहते हैं, अच्छा बताओ। हमार जीजा बम्बई रहत हैं। बहुत अच्छा खासा काम करत हैं, 50,000 रुपया महीना कमात हैं। देखा था कुल हमरे जीजा के देन है, ई कुल देखा था हमारे जीजा के देन है। वही तो बता रहे हैं तुमको। तू एक पता न कहाँ सच्चे देव सीधे बनरे मती न तुम्हारा जीजा, हमारे जीजा ऐसे ना बोलतन खड़ी हिंदी, हिंदी ना बोलतन, भोजपुरिया बोलत हैं। अरे इसके लिए तुम परेशान हो? मुंह में से निकाल। रुको एक मिनट, रुको एक मिनट। नहीं, थूक दे का? नहीं, या थूक देबा, बटर झाड़त है, अच्छा, थूक देबा। और बतावा सढ़ुआइन। मुंह बना दिया, बक। अरे, अबहीं ना पहचानू तू? अच्छा, बताओ थे। ए सढ़ुआइन, कब देबू? हम आइब तो देबू कि नाय? बतिया रहू कि नाय? अरे यार, हम तोहार जीजा है। तू जीजा है? हाँ। कैसन आधा मुँहवा साफ है, आधा करिया है? बताई काहे आधा करिया और उज्जर है? मुँह का करत रहे मालूम है? का? जैसे भट्ठा पर कोयला झोंकत रहे, और कोयला से का हो ना, सब कहाँ कोयला झोंके वाले में 50,000 रुपया महीना मिले। हाँ। तो हम कहे, "यार, का दिक्कत हो, झोंक देबे हम, कौन दिक्कत हो?" लेकिन एक महीना लगातार का हो ना, यही बगल का कैसे दाहिने हाथे से काम करत रहे, झोंकत रहे। करिया होइए। एक महीना, सुना पहले, तो एक महीना बाद जब देखे आपन मुँह, तो हम ही अपने आप के ना चीन्ह पावत रहे। तब तुरंत वहाँ से ट्रेन पकड़े, आई गए घरे। हम कहे, "हम ई काम हम जमीन कैसे चिन्ही? हाँ? दीदी कैसे चिन्ही? बोलावा, चीन्ह जाइए ना, एकदम काहे ना चिन्हिए? तो अरे ना चिन्ही, तो हम चिन्ह जाइए, हमने देखे हैं। तो वहीं चरऊ बराते देखे रहे, तो कैसे चिन्हिए? कौनो बात ना, तो हाँ, दीदी। लेकिन यार, मजे के बदलाव हो गया ना। मजे के बदल गया, एक ओरी तो उज्जर हो गया, एक ओरी करिया हो गया। को अगर, का बताई जाए, कैसे अभी ठीक हुई? पहले इनके क्रीम लगाइबा, क्रीम, जाओ वहाँ फेशियल कराओ, मसाज। चला, अब आई है, अब यहीं आप जाओ ना। जान पैसा वैसा ना लिया जाइए कमा माई के। अरे, पैसा तो इतना लिया है, तू का बात करत हो एकदम? पैसा तोहे भेजत रहे, देखत हो, जीजा के पहचानते ही ना। और रुक जा, 1 मिनट निकाल ही दे। का बोलाई है रे? ए, आ गई इनका, रुक जा, वहाँ देते तो पहले बतिया ले ना। जीजा हन। ये कैसन के बैठा है? जीजा या हन, बैठ चलाओ। कब जीजा आई है? बैठ, बतावत है जीजा। अरे यार, चिन्हत ना हो का हम? ये भौजियो ना चिन्हत है। हैं? जीजा है? अरे, हमें का मालूम, पागल हो गए का? पक, जीजा हनु। पक। अरे यार, हम तोहार ऊ है, हस्बैंड। हाँ, हाँ, हस्बैंड ना, वो भाषा में जिन बतावा। पति देव। हाँ। अरे जीव, हाँ? हाँ, ये करिए, करिए, मुँह लेके कोई करिए, कोई उज्जर बन रहा के, थुआ माते बतावा। अरे यार, सढ़ुआइन बतावा है ना। जीजा हन रे, भट्ठा झोंका झोंकत करके हो। तोरे चलते हम मार खाती यार। अरे यार। अरे यार, ऐसे ना समझी। पहले कुछ याद जवन हो, पाछे आगे के बतिया हो बा, उ बतियइबा तब याद आए। ऐसे ना जे के का बा जीजा है। बतियावे के अपने मेहरारू सब बतियावे। भौजी, हम एक बात बताई, जौन बियाहवा में तो भौजी कहा था? अरे, तैके कहा थे बियाहे खाली, तैके क्यों ना पहचाने? अरे यार, समझावा यार, सढ़ुआइन। समझा भाई, जौन जौन बतिया तू बता। पहले बैठा, बैठा, हम बताओ थे, बैठा, बैठा। हम इधर बैठा, आलतू फालतू मन लग रहा है, उधर चला। बैठा, देखा जान तू, हम का हो भट्ठा काम तो है, झूठ बोलत रहे कि हम टाइल्स के और अंदर और जो अथुआ करी थे, इंजीनियरिंग के। भट्ठो में हल्के करत रहा का काम? नाही, जैसे कोयलवा झोंके काम करत रहे हम ना, ऐसे मुँहा एक ओरी कई के हथवा ऐसे झोंकत रहे। हम एक महीना बहकावत हो केहू आके, समझू? जीजा हन रे। अरे बहकावत ना, इनसे पूछा, हम का गोदनवा रे। हम जान अपन, हाँ यार, हाँ, नमवा लिखे है, या देखा नमवा लिखे है, या देखा, रुका, या देखा नाम लिखे है ना या। तो नाम देख नाम उम ना लिखे यार, गजब हो, तब तक गोदना ना गोदाए रहत ना। कैसे यार, तार मुहवा करियो हो गया? अरे यार, ई टोपिया पकड़ रे। ए, चश्मा निकाला। चाटूलाल, ई चश्मा ले, चाटूलाल पहिन। अब देखा। चटाए रहा का? अरे यार, चाटूलाल उ बहुत ज्यादा बर्फ चाटत, एकरे नाम ओकरे चाटूलाल रख दे। अब देखा, अब देखा लागत ना है। रुका, कैसन यार, मुहवा कोल करिए, कोल कुछ जा। अरे यार, समझाओ तो, भट्ठा काम करत रहे हम, सड़ुआइन के बताए, इनकर जींसो पैंटो वैंटो हम ही कोरियर करे रहे भाई, एक हफ्ता पहले हम ही भेजे रहे ना, मोबाइलिया वोबाइलिया कुल। तू तो पूरा मुँह खराब कइना। अब का बताई, चेहरा बदलवावा। नाही, चेहरा ना हुआ है, अब यहाँ देसी साबुन वाबुन लगाई तो छूट जाए, कहीं जाने ना। ई कहत रहे चला घरे, हम घरे ना गए, डायरेक्ट तोहें आने आए हैं। घरे ना गए अबहीं? अबहीं का, हम डायरेक्ट स्टेशन, का कहते रे? स्टेशन। हाँ, स्टेशन से उतर के एके बोलाए हैं, डायरेक्ट आए घरे तोरे, मतलब यहाँ। करे है? हाँ, मतलब लियाए के जाब ना। हम कहीं कौनो सीटी मार का था। नहीं, लियाए के चलब ना। कैसे बोला था बाबूजी? सीटी मार, सीटी। स्टेशन बे, चल। स्टेशन। हाँ, वही, चलो, मतलब चला, चला, आप तुरंत तैयार हो, तुरंत चला, और सड़ुआइन के लिया चला। फोन आ गया। फोन आवत है। फोन आवत है, घरे से आवत हो, चला, जा, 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 तैयार हो तुरंत, जा, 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 जा। हमरे पाई लागत है। वही घरे से फोन करत होइहैं ना, हाँ, घरे से आइए। उठावा, उठावा, के डाल। नहीं, रहे दे, अरे बाबू डटिहैं ना, वही चलब तो समझा लेबे। जा, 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 तुरंत एकदम तैयार हो जा। का तैयार करी? अरे चलिए, ई साथे घूमे। नहीं चलिए। तू जा पहले, जा, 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 तैयार हो जा, जा तैयार हो। मार दे, गुस्सा ज्यादा स्टाइल ना बोल बता। तू यार, तुरंत तैयार है का? भैया, तोरे ससुरारी में कौनो इज्जत ना राजू में। हाँ, देखत पनियो ना पूछू, सड़ुआइन इतना तो है। तू अइबे अनरे बनरे मतिन मुँह लेके। अच्छा, आप तो लिया दे पानी ओनी, जा लेके आवा तुरंत एकदम। तुहाँ इतना पैसा कौड़ी लाख 2 लाख देत है, लेकिन कौनो इज्जत ना हो तुहार। अरे देख, सही करिए मजे खोई गई का? फोन करत हैं यार, जाए बतइबे न करब, नहीं डांटिहैं, डांटिहैं। पापा जल्दी आवत है, 5 मिनट। नहीं, नहीं, रहे दे। करिए ज्यादा हो गई का हम? एक ओरी के ज्यादा करिया हो गया, एक ओरी के एक नंबर लागत है। अरे यार, उ भट्ठवा सरवा ना, हम जाने होइत तो दुनो हथवा हटाए के झोंके होइत, ऐसे तो दुनो बराबर करिया बहुत। हम ऐसे दाहिने हाथ से ज्यादा काम आदमी करत हैं, तो दाहिने हाथ से करत रहे ना। करे के चाहत रहा, सीधा देख के झोंके के चाहत रहा। चला, एक ओरी की तरफ से जना पहचान ले, नहीं ना पहचान पाओ। आवत पानी लेके रहत रहा, बैठा शांति से ना। काढ़े के पड़ी है। कौनो बात ना, काढ़ दे ही। चल बा, कढ़वा देबा। लिया जा। कौनो बात ना सड़ुआइन, तोरे लिए हम कह सके थे, चलो। कौनो इज्जत है ना, चलो, तब चाहे मुँह धोला का पता छूट जाए। सड़ुआइन। हाँ? ए सड़ुआइन। नहीं, घरे, घरे देर जिन करा। अच्छा, पानी रहा दे, जा अपने दीदी के बोला के। ए सड़ुआइन। ए सड़ुआइन, इधर आवा। तू तैयार हो जाओ ना, चलू तोहे घुमाई अच्छी अच्छी। तैयार है। हाँ, तब बुलाओ, बुलाओ, बुलाओ दीदी के अपने, चली फट। चला, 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 बुलाओ, बुलाओ। का कहत हो? चला तब चला, त ऐसे चलबू का? ऐसे चली? ऐसे चला, चला, जाए दे, चला, चला। ए, एक काम करा, कम से कम सड़िया ये कौने आने बने के लिए चला आवत है? अरे यार, दोस्त है हमार। एकदम दोस्त। चट्टू पट्टू पता नहीं, चाटू लाल, चाटू लाल। चाटू लाल, चला, कौनो बात ना हो, तू चला, तैयार। चाटू लाल है, मुँह बनाए। देखा भैया, काहे मार रही हो यार? मतलब, काहे मारत हो सड़ुआइन? भैया, तो खाली 2 साल बम्बई का रह गया, काहे मार रही हो? थोड़ा वहाँ का, मतलब, वहाँ ज्यादा लगावे लागन ना। वहाँ जैसे ना बोलिया भसवा ऐसे बोलत हैं, तब हमरे आ गया। चला, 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 बैठत जा सब जने, घुमाई गाड़ी, रुका, गाड़ी घुमाई। चला, रुक जा। एने ही रहिए, का लागत है? ओ, नहीं, चलिए, रुक जा, गाड़ी घुमाओ। 1 मिनट। पनिया बहुत पास, लेकिन चलो, बाजारी में पी लेबे। चलो। बैठा। इनके कपड़ा सब बैठी। हाँ? ये सड़ुआइन, तू आगे बैठ जा, पा। सब हंसी देख के। ए, त चाटूलाल, तै आगे आ जो, बैठ जो। चाटूलाल, तै आगे बैठ। अरे तो आराम से चाटूलाल, गिराए जिन। बैगवा तू ले ले। एमा बहुत पैसा है। का जानी का अंकल ये का ना? अरे हमार दोस्त रहा, उही गड़िया है यार। गड़िया हमरा ना पैदल ले। हाँ, पैदल आके लिए थे, बैठ चाटूलाल। आराम से बैठ। चबिया चाटूलाल। ये ले चबिया। हाँ, चबिया लगा चाटूलाल। आ, गिरे जिन। चल, तै बैठ, तै बैठ। नहीं, नहीं, बैठो, बैठो, तो बैठो, बैठो। ए, हाँ। चला, जा, बैठो। बैठिए। अरे, सड़ुआइन बैठ। बैठा, सड़ुआइन बैठा तू। अरे यार, वो कहाँ जाए? अरे, चलिए, चलिए, बैठा, बैठा, बैठा। बैठा और ऊपर। अगर पटका कतौ ना। अरे, नहीं, नहीं, बैठा, नहीं, नहीं, कतौ ना। हाँ, बैठा, ए, हाँ। रहा, बैठा रहे, हाँ, अरे, वो हमार चाटूलाल नहीं के हउबे ना गड़िया। चाटूलाल, चाबी लगाओ। ये इज्जत हो तो ससुरारी तोरे। चला, कौनो बात ना, चाटूलाल, इतना रुको। हाँ, बैठी रहा ना, चली। हाँ, बैठी रहा, चला।